चल रे छोटकी, जल्दी जल्दी खाना बनाई लीन जाए। आज चला जाए अम्बिया टूर लावा जाए, ती मुरब्बा रब्बा बनावे के होई जाई। वहीं चला जाई बढ़िया दुपहरी में, आ थोड़ा चटनी पीस के लाई चली से, वहीं बढ़िया खावा जाई कलमी अम्बिया टूर टूर ई चटनी के साथे, आ थोड़ी टूर लावा जाए मुरब्बा बनावे का। अच्छा ठीक है बड़की जीजी, चला हल्दी हल्दी अपन कर ले धंधा, तब फिर चला जाए। खाना वाना रोटी दाना आज बन जाए कि आज 1 बजे खाना दिया हो? सबेरे से भूखे बरतिया कलहरी था दतूनी करे, ना तो चाह नाश्ता का पता है, ना तो रोटी दाना का पता है। अरे बन गवा खाना सासू अम्मा, बैठा निखारी था। बैठा निखारी था का? दुआरिया बैठी बैठी तहिनेन से ताकी थी कि केहू अब का निखरे घर से भीतरे से, केहू रोटी दाना का पूछे। मजबूरी में यहाँ जब वनाए ली ना, तब भीतरे आवा कि कौनी दुई का दुई पतोहिया एक्कौ नहीं पूछे, यही 12 बजे वाली है। अबे तक का जनी का अंदर भीतरे घुसे बतलाती, वही में यहाँ दुई रोटी नहीं बन जाती है। अरे सासू अम्मा बस बैठा गई था, आ सुबेरे देखो बड़काऊ कहिया, छोटकाऊ कहिया, पराठा सब्जी बना बना दे दीन गवा, अपने दुई जने काम पर निखरी गए टिफिन में पैक करके। आ तुम पराठा खातू नहीं ना, तो फिर हमका पंचन का दाल भात रोटी बनावे का पड़ा है। अब दुई दुई बार तो सुबेरे से अबे तक का खाना बनी गवा है। ला अच्छा ठीक है, कानून ना करा, निखरत जाओ। अरे छोटकी, ए छोटकी, का होई गा रे? अरे छोटकी, ए छोटकी। अरे ये तो जैसे बेहोश होई गा, डॉक्टर का फोन करो। हेलो, हेलो, हाँ बंगाली डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, यहाँ चले आओ बनवारी के घरे। अरे हमें छोटकी के का जानी का होई गा, बेहोश होई गा अचानक। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, चले आ। अरे दतुन को बाद में कर ली है। ठीक, ठीक, राम राम। आवत ही अम्मा, आवत डॉक्टर। छोटकी। हाँ भाई, बताओ किसकी है तबीयत खराब? हाँ डॉक्टर साहब, देख लिया हमार छोटकी का सब बेहोश होई गए। अरे परेशान होने वाली कोई बात नहीं है, तुम्हारी जो है देवरानी जो है प्रेग्नेंट है, माँ बनने वाली है। अच्छा मैं चलता हूँ, हमारी फीस बनवारी भैया से कह देना हमारे क्लिनिक पे पहुँचवा देंगे। अरे डॉक्टर साहब, फीस का है? लड्डू मिठाई सब साथे भेजवावा जाई, जाओ आप। छोटकी, ए छोटकी, छोटकी, ए छोटकी, चल हम दादी बने वाली हैं। का होइगा बड़की जीजी, का होइगा? हम बेहोश कैसे होई गए ना? अरे हमार देवरानी, अरे तो महतारी बने वाली, हम बड़की मम्मी बने वाली है ना। बहुत अच्छी खुशखबरी दी है, बहुत अच्छी। हमरे घर मा किलकारी गूंजे वाली, कहे नहीं सासू अम्मा? तो है ये एक हमार छोटकी नहीं है, जौन हमरे घर मा एक घर उजियार कर रही, किलकारी गुंजवाए रही। नहीं तो ऐसे तो अनाथ अनाथ आधी जिंदगी बीत गए, आज तक महतारी बने का, आज तक दादी बने का सुख नहीं दे पाई। लेकिन एक हमार छोटकी है, हमार छोटकी ऐसी घूम छोटकी, नजर उतार दी, थू, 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 कहू के नजर न लागे। अब ई मोटकाऊ, थोड़ा दूरी रहा करा हमारी छोटकी पतोहिया से। सुन लिया कान खोल के मोटकाऊ। ए सासू अम्मा, ऐसे कैसे दूरी रही है? हाँ, ऐसे कैसे बड़की दीदी? वही तो हमें बड़की बहिन समान है, वही तो सेवा करी है, हम आऊ का करी। हे सासू अम्मा, एक बात कही, हमका हमारी जिज्जी का अलग ना करो। बच्चा आवे से जितना खुशी तुमका मिल रही है, जितना खुशी हमका मिल रही, वैसे दुगुना तिगुना खुशी तो हमारी बड़की जिज्जी का मिल रही। उनहू चाहती हैं कि चलो वही नहीं महतारी बन पाइन, भगवान नहीं औलाद दीन, तो हम तो कम से कम बनी रहे। हम दुई जनी पाल पोस लिया अपने बच्चे का, वही बड़की मम्मी है, उनका पूरा अधिकार है। और सेवा वही न करिहैं, का कहू दूसर करे आई? हे सासू अम्मा, तुमसे हाथ जोड़ के विनती करी थे, हमका हमारी बड़कई जिज्जी कहिया अलग न करो, हमारी जेठानी हमारी बहिन समान है एकदम। चलो ठीक है, तुम दुई जने हिली मिल रहो और याद रखो मोटका, कौनो गड़बड़ी ना हुआ के चाहिए, नहीं तुमका हम बताऊब अच्छे से। अरे सासू अम्मा, कौनो गड़बड़ी न होई, हम अपनी देवरानी के इतनी अच्छे सेवा करबे, इतने बढ़िया सेवा करबे, देखभाल करबे, आ फिर बच्चा होई जाई तो दुई जने मिलके साथे पालब पोसब, का नहीं हमार बहिनी? औ का, बिल्कुल हमारी जेठानी दीदी, बिल्कुल हमारी बहिन की तरह हइये है तुम। हम तुम्हारे ऊपर पूरा फुल विश्वास करी थे। अरे इतना खुशखबरी मिली बड़ी, त हमारी बड़की दीदी सोहर न सुनइहैं अपने होए वाले बच्चे के लिए? काहे नहीं, काहे नहीं, देखा सुनाई थे। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल। अरे तोहरे भाई से तोर दादी रिसियाए गई, तोहरे भाई से तोर दादी रिसियाए गई। अरे जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल दादी, कहि के बोल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल। सच में आज हम बहुत खुश हन, बहुत खुश हन। हमरी तरफ से बहुत बहुत ढेर सारी आशीर्वाद है। हाँ, अब आज से तुमका काम धंधा करे कौनो जरूरत नहीं, ठीक है छोटका? अब सब हम करबे, खटिया प खाना पानी नाश्ता, हरहा चौआ गोबर करकट खेती पाती सब हम कर लेबे। तुम चुप्पे खाली हमरे साथे बैठी के बतलावा करे बस। अरे ऐसे कैसे काम धंधा? हैं, अबे तो करे दिए शुरुआतिन मइहाँ। जही अठवा नवा महीना चली तो फिर ही अपन जब नस परी तो फिर करियो तुम। अरे बड़की पतोहिया ठीक कहत रे छोटकी, ओका करे दे तो आराम कर। अच्छा हम अपनी अम्मा का यहाँ फोन करके बताई दई, अपनी दोनों बहनिन का खुशखबरी तो बताई दई। हाँ काहे नहीं, समधिन का बताई दे, अपनी बहनीवन का बताई दे। चलो सासू अम्मा, अच्छा हम खाना निकाल दई, तुम खाई लियो। हाँ, ला निकालो, हम खाई लई। हेलो। हेलो, हाँ बिटिया। नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते बाबू। अउ बता, ठीक ठाक है सब कुछ? अरे अम्मा, अरे खुशखबरी दिए खातिन फोन करेन। बोल बिटिया बोल, का तनखा वनखा बढ़ी गए का दमाद बाबू का? अरे अम्मा, तनखा का मारा गोली, वइसे बड़ी खुशखबरी। ए अम्मा, तोय नानी बने वाली री। का कहे, नानी बने वाली है? अरे ई तो बहुत अच्छी बात है रे। समधिन का, समधिन से बात कराई दे, बधाई तो बोल दे समधिन से। ले सासू अम्मा बात करो, अम्मा बात करिहैं। हाँ समधिन, अरे समधिन बधाई हो बधाई। अरे भाई आजी बने वाली है, हम नानी बने वाली है, बधाई हो। तुमहू के बधाई हो, मुबारक हो, तुमहू के नानी बने वाली हो। बहुत अच्छी खुशखबरी सुबेरे सुबेरे हमार पतोहिया सुनाइसि। काहे नहीं, काहे नहीं, चलो कौनो रोज अउबे फिर। Hello, hello. अच्छा बिटिया, काने में लगाई है फोन, हंड फ्री तो नहीं है? हाँ अम्मा, हंड फ्री नहीं, बोलो। ए बिटिया, अपनी जेठानी से दूर रहे हो। उ का है ना, उके लड़िका बच्चा तो है ही नहीं ने, कहूँ नजर टोना लगाई लिए, बांझिन है, उके नजर ज्यादा ना पड़े के चाहिए, ठीक है? वैसे थोड़ा दूरी बनाए के रखो, जौने सब कुछ सही सलामत रहे। ई का कहतू अम्मा, तुमहू जैसे, हमारी जेठानी बहुत अच्छी है। हाँ, हमारी बहनिन के खान वहू है, बहुत अच्छी, बहुत अच्छा स्वभाव उनके। वही सेवा पानी ऐसे करती हैं, अब इतनी बढ़िया खुशखबरी पाए के अउ करिहैं सेवा पानी। अब बहुत अच्छे से मान दान करती हैं अम्मा, वो एदित न बोले के चाहिए। अरे बिटिया, समझे कोशिश करो, ठीक है ना? जौन कही तो ध्यान रखू। अब का कही तोइसे हम, बहिनी बहिनी कितना ना होई पई, हुई जेठान आही, हमेशा जेठान देवरान, जेठान बुरा सोचत है, समझ लीस? अच्छा अम्मा ठीक, हम फोन रखी थे। हाँ, नहीं तो। अरे छोटका, होई गए अम्मा से बात, अम्मा सुन के तो एकदम खुशी से झूम उठी हुइहैं। हाँ, हाँ, अम्मा तो खुश होइन गई। अब सुना बिचरियो कि हमारी अम्मा भी कहते कितना दुखी होई जाए, लेकिन हमारी जेठानी है बहुत अच्छी। चल अच्छा बैठ जाओ, अब खाना बनवाओ कौनो जरूरत नहीं, दुई जन का परसी खवाई दई, हम निखारी था। हाँ ले खाई लिए दुई जनी खाना, अब हम ताजा ताजा बम्मा से पानी लेके आई था। ए बड़की दीदी आओ ना, तुमहू हमरे साथे खाई लियो आए। अरे नहीं तू बच्चा खा, पानी लेके आई था भरी के। ए भौजी, कपड़ा वपड़ा फींच लिया, चला चली मोटका के बगिया से अम्बिया ले आई, चला टूरी के। हाँ, अबे दोपहरी में सब सोवत होइहैं उनके खिया, अबे का उठबो न करी, चुप्पे चोरा लाई चले। आई जा चटकीला बहिनी, तुम्हरे जब देखा जब चोरी लिखी रहा। अरे बिना चोरी के कबो खरीद के खाई लीन करो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। चाची से कहिबे, चाचा से कहिबे, बुआ से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। का बहिनी बड़का बड़ी खुश नजर आई रही हो? हाँ बहिनी बबलू के दुलहिन, इतनी खुश नजर का आई? हमरे घरे अब ललनवा आवे वाला, हाँ, छोटे मोट बाबू, हमारी छोटकी, हमारी छोटकी पेट से है। आई ठंडा ठंडा बच्ची तई पानी लिए, बाल्टी हटा रहा तई। अबे खाना खात हमार छोटकी, जल्दी से पानी ले जाके पियाई जाए। हाँ, हाँ, काहे नहीं मोटका, ले जा, ले जा, पिया जाए। तुम्हरे तो हुए से रहा छोट बाबू, तो कम से कम तुम्हरे देवरानी के घर तो उजियार तुम्हार देवरानी तो कइ रही। पाई गई प्रसाद, केउ बताई चटकीला तुमका? हाँ? अब लड़िका बच्चा हमरे नहीं भए, तो इमा हमार गलती है? हाँ? नहीं भए तो नहीं भए, अब का करी, का कर सके? दवाई पानी तो खूब करावा, ताना मारे बिना दुबारी रहती। लेकिन देखा ना, मैं देवरानी का होई रहा, जैसे हमार, जैसे मैं देवरानी का। थप्पड़ मारिया है, थप्पड़ का तो बदला जरूर लिया बे, टेंशन ना लियो मोटका। अरे बहिनी, थप्पड़ न मारे चाहत रही। का करी बल्लू का दुलहिन, थप्पड़ न मारी तो थप्पड़ मारे वाला चटकीला हर साइत काम ही करती। चुप्पे पानी चलाई दिए चटकीला, भाई ले गिलास लेके जाई ताजा ताजा। ठीक है, चलाई थे। जा मोटका, इके बदला तो हम जरूर लेके रहब। जौन सही बात कहो ना, तो मनइन के करुआ लागत, करुआ। देख वे बल्लू के दुलहिन, तोहिन बता, इमा हम कौन गलती कइ दीना, हैं? अरे नहीं भए तो नहीं भए तुम्हारे लड़िका बच्चा, तो वह तो कहे। हाँ, लेकिन बहिनी, तुमहू को नहीं बोले चाह रही, मनइन का खराब लागत है, भी नहीं कहे चाहत है। अब वही के कौन गलती बिचारी का? सच में यार डार्लिंग, इतनी अच्छी खुशखबरी सुनायो, हमार तो जिउ एकदम गदगद होइगा। हम तो पापा बने वाले हन। हाँ, अउ हम मम्मी बने वाली हन। छोटकी, ए छोटकी। हाँ, अरे बड़की जिज्जी, आओ। आवे के नहीं, हम जाई त हम कहने, अब जौन है सोवे क बेरिया है, त थोड़ा एक गिलास दूध पी लिए, यही मइहाँ थोड़ा केसर डारेन, बादाम डारेन, यही मइहाँ पीस के, अउ यही मइहाँ चीनी है, अउ बढ़िया मलाई मार के, अब पी लियो, ठीक है? रोज एक गिलास दूध पिया करो, टेंशन ना लियो। हाँ, मदर डेयरी वाले भैया से 1 किलो दूध अब जौन है कि मना कर दीन, हम कहने 1 किलो एक्स्ट्रा अब घर मा लागी। अब जौन है अच्छे से तुम दूध दही माठा खाओ रोज, हाँ, तबहिन बच्चा तगड़ा तंदुरुस्त होई। अच्छा चलो ठीक है, पी लियो, हमका जाए दियो। देख लियो हमार भौजी कत्ता ध्यान रखत तुम्हार, कत्ता ख्याल रखत ना, पी लियो। अब हमार भौजी सेवा करी तुम्हार। हाँ सही में ये तो बात है कि हमारी जेठानी दीदी बहुत अच्छी, बहुत अच्छा स्वभाव है। अच्छा चलो सोए जाओ, आराम कर लियो, अब आराम करो चलो। ठीक है, चला सुबेर होइगा, अब जाई छोटकी खातिर कुछ अच्छा सा बनाई, जौने छोटकी कइहाँ नाश्ता बढ़िया हैवी होए। हाँ, नाश्ता मइहाँ हैवी होई तो फिर ठीक रही, अपन दोपहरी ले खाना खाई लेई। आ छोटकी के जगउबै ना, हाँ, आराम करे दई अपन, जौने आराम के ज्यादा जरूरत है। कर लई हम चौका बासन रोटी। हो मेरे कान्हा फूल गुलाब का, हो मेरे कान्हा फूल गुलाब का। जाई देखी जाए, जल्दी से बासन वासन मांज डारी जाए। देख रे, अरे बड़की के मानी त लरिका बच्चा नहीं भए, भगवान नहीं दीन वैका, तो कुछ कहा ना कर, बिचारी कइहाँ दुखवात है। तुम आयो ज्यादा हमका बतावे अक्किल कानून है, हैं? 10 साल होइ गए, 10 साल से वनाई थी, कब दादी बनावे, कब दादी बनावे। मुदा नहीं, अब छोटकी आई है, उनका देखो, 21 साल मइहाँ गोदी भरी गई। तोहिका काऊ नहीं समझा सकत बुढ़िया। लिया, सासू अम्मा, बाबूजी, लिया, दुई जने चाह पी लिया, सवेरे सवेरे बनावा है। अबे छोटकी उठी नहीं का भाई? अरे सासू अम्मा, सोवे दिया, हम कहन आराम करे दिया, ई बीच के हालत मइहाँ नींद ईंद ज्यादा आवत है, त ती हम कहन आराम करे दिया। अब जाई के कमरा मइहाँ नाश्ता चाह पानी दे, वही का परेशान ना करबै। कतनी समझदार हमार बड़की पतोहिया, कतना सियावा मइहाँ पानी मा लाग गए, देखा। हाँ दीदी, सब ठीक है, बहिने सोए के उठे ना। हाँ, आजकल तो मौज आए रही, तुम्हार जेठानी सेवा करते होई। अरे बढ़िया तो है, वही से करवाए रहो। हाँ, आ लरिका पेट मा सुनि के वह और खुशी होई गए होई, दौड़ दौड़ सेवा पानी करत होई तुम्हार जेठानी। नाही दीदी, उ तो पहिले खैर हमरे साथे खूब घुली मिली रही हमार जेठानी, आ पहिले हमार खूब ध्यान रखती नहीं, अब तो जानो पेट से हन, प्रेग्नेंट हन, तब तो औरे ध्यान रखिहैं। अब देखो ना, अबहिन सोए के उठे ना, रोज पहिले तो जगा देती रहे हमार जेठानी हमका, लेकिन आज किंचो जगउबो नहीं भई। सोचे नहीं, अभी के हालत मा आराम करे दियो, अकेले बिचरियो खाना पीना बनौती हुइहैं, हमहू जाई देखी, अब काम धंधा थोड़ा बहुत करवाई लई जाए। अरे का करी, हाँ, यही बहाने आराम करो बढ़िया। छोटकी रे, ए छोटकी, ले नाश्ता लाए आयन है तोही का, पपीता काटि के लायन, खाई ले, मंजन दतौनी करी के। अच्छा दीदी, रखी थे। अरे सुन सुन, पपीता ना खाई सिउ। दीदी, बाद में बात करी हम। हले छोटकी, खटिया धई दी ना, दतुन कुल्ला मंजन कई के अब खाई ले, नाश्ता तो कर ले। पपीता सेहत के लिए सही होत ना, फल फरूट, तो एका खाई ले। हम जाए तो खाना वाना बनाई थे जाए, ठीक है? आराम करो, ऐसे ऐसे काम करे कौनो जरूरत नहीं, घर का हम कर लिया भाई। ठीक है बड़की दीदी। देखी अपनी दीदी से पूछ के काहे मना करती रही। हेलो, हाँ, हाँ। हाँ दीदी, काहे मना करतू रही पपीता खाए का? अरे हमार जेठान लइके आई है फल फरूट, तो खाएन का चाहिए बीच के हालत मा। अरे पपीता नहीं खावा जात है, ई बीच के कंडीशन मइहाँ पपीता खाइए तो नुकसान करी। हाँ, समझ गई? डॉक्टर से चाहे पूछ लियो फोन करके। तो जेठान चाहते नहीं कि लरिका बच्चा तोरे हुए, उ चाहत कि जौनी बीत की हम हन वही बीत की हमार देवरानी रहे। तो बहिने फोन लगा, डॉक्टर से पूछ लिए, पपीता ना खाए के चाहिए। हाँ, तो जेठान तोरे भलाई के बारे में कबो नहीं सोचत, तो एका खाली पट्टी पढ़ाए रहत तो सीधी साधी उल्लू बनी रहती। अरे नहीं दीदी, ऐसे काहे का? तो माँ जेठानी बहुत अच्छी, बहुत अच्छी। ये भी थोड़े है माँ जेठानी जानबूझ के जौन है कुछ उल्टा। अच्छा चलो ठीक, हम अबहिन अपने गाँव वाले डॉक्टर का फोन लगा के अबहिन पूछी था। पता नहीं का सही का झूठी, का सही में माई जेठानी माई साथी कुछ गलत तो करिहैं ना, हमका तो नहीं विश्वास होत है। फिर हमार दीदी पता नहीं काहे कहती है भी, लागत हमका हमारे डॉक्टर का फोन लगा के पूछे के चाहिए। देखी फोन नहीं लगाए ले ना, नंबर तो है हमारे के। Hello, hello. हाँ जी, हेलो, बोलो। अरे डॉक्टर साहब नमस्ते। डॉक्टर साहब पूछे के रहा कि प्रेग्नेंटी मइहाँ, प्रेग्नेंट हन तो का पपीता खाई सकित है? कितने महीने का बेबी है? अरे अबे तो 2-3 महीना का है। नहीं नहीं, अभी मत खाओ, जब 4-5 महीना हो जाएंगे उसके बाद खा सकती हो। अभी खाओगी, पपीता गर्म होता है, नुकसान करेगा। पपीता खाने से बच्चा रुकता नहीं है, इसलिए नहीं खाने दिया जाता है। पांचवाँ महीना लग जाए, उसके बाद खा लेना। ठीक है डॉक्टर साहेब, हमारी जेठानी हमरे साथे इतना बड़ा धोखा करिन, अबे तो अनरथ होइ जात है। आज तो इनका हम छोड़ब ना। अरे पतोहिया, ई कप लइ जा उठाए के, चाह पी ली ना। अच्छा अच्छा, पी लिया बाबूजी। उठ गए हमार छोटकी। अरे छोटका उठी, ई का पपीता तो खाबे नहीं भई। हलिया तुमहिन खाइ लियो, भर लियो पपीता। अरे ई का है का रे छोटकी दुलहिन? का रे बड़की, कौन गलती कर दी है छोटकी के साथे, हैं? अरे ई का है का तू सासू अम्मा, हम तो कुछ ऐसा गलती नहीं करेन कौनी। गलती नहीं करे सासू मम्मी, गलती नहीं करे। सुबेरे सुबेरे हम सोए के उठेन, कहती हमसे दतुन कुल्ला कइके लियो पपीता खाइ लियो, पपीता। अब त कहा हमार बहिनी फोन पर सब कुछ सुनत रही। बहिनीवा हमार दीदी हमार मना करिस लखनऊ वाली, उ कहिस कि पपीता ना खाए, नुकसान करी। अब फिर हमका नहीं विश्वास बा इनके ऊपर, बहुत विश्वास रहा इनके ऊपर। हमका नहीं, हमार बहिन समान हमार जेठानी, ऐसा हमार कुछ नहीं कर सकत नुकसान करे वाली चीज। फिर ओके बाद ही हमार दीदी कहिस कि नहीं मनतू तो जाओ डॉक्टर से पूछ लियो फोन करके। जब अपने गाँव वाले डॉक्टर से पूछन फोन करके तो कहिन नहीं, 3-4-5 महीना बे पपीता पीता न खाबे, नुकसान करी, उसे ठीक नहीं, मिसकैरेज होइ जात है। और कहिन कि 5-6 महीना बाद फिर खाए लाग्यो। अब बताओ, हमार लड़का बच्चा ना हुए, इन्हन की तना हमहू रही, यह चाहती रही। ऐसे काहे करे है बिटिया? खुद तो लड़का बच्चा पैदा नहीं कर पाई जिंदगी भर, अब हमार छोटकी पतोहिया कर रही पैदा, तब वहू खातिन अपन इतना बांझ बनावा चाहत है। हम कही तो बूढ़ा छोड़ दियो बैठ, छोड़ दियो बैठ, नहीं बूढ़ा बहिन हम तुमका मारब। पहले वही के बात तो सुन लियो, हैं? वही के बात नहीं सुने, मारे लागी वही का। अरे सासू अम्मा, हमार बात तो सुना। हम जानबूझ के अभी तो नहीं करा, हमका नहीं पता रही कि पपीता खाए से कुछ हुआ तो अभी थी। हम तो जानी चलो फल फरूद आए, अब दई गई रहे पलाइन काकी तो हम कहन ला खवाई दई, आ जौन है कि फायदा करी, हमका नहीं पता रही ई बात। हे छोटकी देवरानी, हमा माफ कर दे, हमका नहीं पता रही ई बात सब। अबहिन अपन ड्यारा डम्मर उठाओ, झारा झटका और निकल लिया तुम हियाँ से अपने मइके। हियाँ रहे के जरूरत नहीं तुमका, हियाँ रही है तो हमार छोटकी पतोहिया का पता नहीं का का जौन है के नुकसान कराई दिया हो। हाँ, तुम निकल लियो चुप्पे हियाँ से, चली जाओ मइके हमारे नजरन के सामने से। हम पहिले न कहि दीन रहे कि कौनो काम में गड़बड़ी ना हुए के चाहिए, नहीं ऐसे दूर रहो, लेकिन नहीं मानियो, गड़बड़ी करके आज धर दे तू। ई का आया कहा था रे? उ मइके काहे का भेज रही? मानित कि वैसे गलती होइ गई, ओका नहीं पता रही है, तो मइके काहे जाए? अरे ओका घर दुआरा रहे दियो ना। हम कही तो बुढ़ऊ तुम चुप्पे बैठी रहा मुँह दाबे, ई मेहरियन का मामला है, तुम निकल लियो हियाँ से। ससुर जी, तुमका बोले के जरूरत नहीं ना, इनका जाए दियो जेठनियों का हियाँ से। अब जानी गए ने, ई हमार नुकसान कराम लागी, हमारी आँखिन के तरे रही है, तो इतना कुछ न कुछ खवावा करी है। हाँ, इनके ऊपर हमका बिल्कुल रत्ती भर विश्वास नहीं रहेगा अब। अरे देवरानी, हमार कहा मानू, हम जानबूझ के नहीं करा। चुप रहा मोटका, चुप। अब एक शब्द नहीं बोले, निकल लियो चुपचाप अपन बैग ड्यारा डम्मर उठाए के झारा झटका। नहीं अबहिन यहाँ बैठ उठाउबा, अबहिन पीट पाट डरबाई। निकल लियो हियाँ से। ठीक है, जाइत है, जब हमरे ऊपर केहू का विश्वास है नहीं तब का करबै हियाँ रुक के हम? तो परेशान ना हो पतोहिया, तो देखभाल हम करबै। आ तू नंचे आ जाई तो अपने दीदी का यहाँ बुला लीजिए, यहाँ डिलीवरी निपाटे का यहाँ। ठीक है सासू अम्मा। आज कई रोज होई गई अपने बिटिया से बात नहीं करा। पतोहिया रे, पतोहिया, फोन लाया बच्ची तई मिलाई दे, हमारी बिटिया का बात कई लई। आ जा, या तो हमार मोटी की बिटिया आई गए। अबहिन बिटिया तोरिन बात करे जाइत रहन फोन मिलावई। आ बैठा हमार बच्चा, आओ। पतोहिया रे, पानी लाया तो नंद आई। आ बाबुआ, आ माँ पुतवा, आ बैठा हुआ है। अरे तोरे से बात करे बहुत दिन होई गए ने, आ। अरे अम्मा रे। ना, ना बिटिया, हम जानी तो बहुत दिन बाद ही मिला है, लेकिन ये भी काहे रोतू बच्चा हमार? कौनो दुख तकलीफ है का बच्चा? ए बिटिया। अरे हमारी अम्मा रे, आज हमका पकड़ के जी भर के रोई लिया दिया अम्मा रे। का भवा बच्चा, का भवा? कौनो बात बात भई का? लड़ाई वड़ाई भई का देवरानी वा सास मा? का भवा बच्चा बता, हमार करियाजा निखरा जात, बैठ जात वही मैया। बताओ पुतवा बताओ। नहीं अम्मा, हमसे कहू से लड़ाई नहीं भई, कहू से कुछ कहू नहीं कहीं से। हमार सास बड़ी अच्छी है, हमार देवरानी बड़ी अच्छी है, हमार ससुर बड़ा अच्छा है, हमार मनसेधू बड़ा अच्छा है, हमार देवर बड़ा अच्छा है, सब कहू बहुत अच्छा है। बस ये अम्मा बहुत दिन बाद ही, बहुत दिन बाद ही तुमसे मिला है तो वही खातिन करियाज निखरी गवा। हाँ? का बताई अपनी अम्मा से, का बताई, कुछ नहीं बताई सकी तो। अगर कुछ बताऊँ तो हमारी अम्मा तो और बीमार। दिन हियाँ रहबे, फिर चली जाबे। का कही, कुछ नहीं कर सकित है। हम अपनी अम्मा का दुख तकलीफ में नहीं देखा चाहित। अपन परेशानी बतउबे तो हमार अम्मा परेशान होइ जाई। हमार बिटियन के है, यह एक रहत कि न तो हम नैहरे में कुछ कह सकित, न तो ससुरे में। अच्छा चलो बिटिया, चलो, चलो उठ के बैठो, चलो। बहुत दिन बाद मिली, एक खातिर रोवे लागे। कौनो बात नहीं बच्चा, तुम ना आ पावा करिया ससुरे से, अब हम जल्दी जल्दी चली आवा करबे मिले खातिर, मुलाकात करे खातिर। अच्छा उठ के बैठो, भौजाई बस पानी मंगवाई था। कई के आई मैं लड़ाई धुड़ाई अपनी देवरानी सास से, बैठी आई हमरे मूड़े माथे। लिया पानी पी लिया नंद रानी, ले ले बिटिया हाथ गोड़ धो ले बच्चा, सौताई ले। जा, हमरी बिटिया खातिर ती माठा मइहाँ घोरी के गुड़ लाया, जा पी लिए। माठा में गुड़ घोरी के। कहाँ है बूढ़ा माठा? माठा नहीं तो वहाँ घियो रखा है। सब दूध तो डेयरी पर का चला जाता, माठा कहाँ से बनाई? अरे कौनो बात नहीं भौजी, सूख पानी दे दी, हम पी लियाबे। हाँ लिया, ढकोल लिया।